हे अम्मा हो, हम अपने नैहरे चली जाई। केथा बिना नैहरे चली जाबू? अम्मा बीमार हइन हमार। तोहर माई हमेशा बीमार रहथिन, मर जातिन तब? हाँ अम्मा, मनावत हूँ मर जाई हमार माई। का करही, हमेशा बीमार बीमार रहत हिन, चली जइहीं स्वर्ग में जइहीं, ओनहु के बनि जाए, मर जइहीं, त मर जाए तब नगद बा। एक ठे हमार बिटिया देखा, बियाह दे है, ससुरे में केतना इज्जत सम्मान से रहता, कबहू कुछ नाहीं बोलतई, न कूदई रोज आवई भी न, एक ठे तू। हाँ ला, तार बिटिया कूद गई। अरे बिटिया, का भा रे? अरे कुछ ना अम्मा, घूमे खातिर नैहरे आए तनी। ला, तार बिटिया खुदे उछड़ के चली आइस। जाए ना दी। सब दौड़त आवत रहे, जन कुकुरा पाले कुल दौड़ाए लिए रहन है। अरे त आराम से आई होतू, फोन कइ दे होतू, कैसन ऐसी अचानक चली आए? अकेले ही आए, दमादो के ना लिए आए, बेइज्जती होए के नाय, पतोहियो जाने कहेला कूद के चली आइन। अरे तो घूमे आ रहे तो सबके लइके आई अम्मा। अच्छा, चल अब हमार बिटिया वो आई गई, ओइसे त कहू देत कि चली जा, अब का जाबू, सेवा पानी करा, हमार बिटिया आई बा। जा चाय साय बनवा, पानी लियावा। ताका जिन, जा। जो भौजी, खूब निक निक खाना बनाए। हाँ, निक निक खाना बनाए, भाग के चली आई। बड़ी आई, जुड़वाए दे बनाए, का खाई लू। ई कैसे चिल्लात बा इतना? गई जना करे, ओकरे सामनवा त नाई पूछे, कौनो बात त जरूर होए। ऐसे कैसे तै चली आए अचानक? कवन बात होई रे माई? अरे अपने नैहरे घूमे ना आवतिन बिटिया, त हमहू घूमे चली आए। ऐसे त हरदम बिटिया तू घूमे ना आवतू, तोहार करतब हमें पता, कौनो न कौनो बात जरूर रहा होए। अरे माई, कौनो बात ही ना हो। अच्छा, उ त पतोहिए के सामने पूछे ना, इज्जतिये त हमरे जाए, तू त बिहान चली जाबू। ताना हमें मारे, तहार बिटिया, तहार बिटिया, रह जा हम दामाद से पूछ लेते हैं। का झूठे फोन अरे लगावत काहे ना लगाउबे? जब वैसे ही आई हो त लगाई ले दे। अरे माई, रहे दे। हेलो। हेलो। हाँ बेटवा। काव बेटवा? जवन चोट्टिन बिटिया पाले हो। का भा बेटवा? अरे भौजी के गहना कुल चोराए के लेके भाग गई। सही सही बताओ, मजाक नाई। पुश्तुन वही से भाग के गई बाटे, पहुँच त गई होए हमें लागत है। आए बे तबन पूछे है, ते कहत आई है घूमे। खड़े गोड़े भागी न टांग छितराई के। का कहत है, ले बतियो? हम न बतियाई माई। नाही ले बतियो, गहना चोरा के लेके आई है जेठानी के अपने। कवन जरूरत रहल उनके समनवा हमसे ऐसे पूछे की? लइनिया पर रहने कुल सुनत रहने कि नाय? चुप, सुनत रहने कि नाय। और जवन कई काई है, तोर ना चट्टिन गिरी ना जात आटई है। देखी काव चोराई लेहे है। अरे माई छोड़, जानत है हमार ससुई कम बाय का, हमरे खातिर कुछु ना चढ़ौले रहल है। आ हमरे देवरानी जेठानी खातिर इतना बड़ा बड़ा हार चढ़ौले रहल, हमसे ना रह गल, त हम चोरा ला ले। तोहई ये धागा पहने हो, पहनी रही हो तू, बर्दाश्त नाई भा? ना बर्दाश्त भई, करिया धागा मांग ले हो तू, चटी नहीं गिरी करबू तू, लड़किया लाग हऊ। नान करहु, रोज मार झगड़ा होए, पेंसिल चोराएस, केहू पीट देहस, केहू कॉपर चोराएस, आम चोराएस, का नाई चोराए लेत रहू। बड़ी हऊ, अब त सुधर जा, अब तोहार बियाह होई गे बाबा। हाँ, त हमरे साथे जे जैसन करी, हम वैसन करब माई, जा। यही बा भौजइये तोहार जान जाए ने, तब देखत का करे? त का करे, भौजइया के बतैबी? बतैबी, हम ना बतैबै, दमाद ना बताई देही, तोहर भतारा, उ त बतियात रहतन उनसे, सरहजे सपने। आज का करबो ने, भौजी के मोबाइलिया में ने उनकर नंबरवा ब्लॉक कर देबो, ब्लैक लिस्ट में डाल देबो। ब्लैक लिस्ट में डाल देबै। फोन करिहे लगबन करी, बिजी बताई, कहाँ से बात बड़ा नगद कह के आई हऊ, दे हरवा देखी। नहीं माई, हरवा देखाई ना, हरवा रहे दियो। अपने मइये से गद्दारी, अपने मइये से गद्दारी करबू, चोरा चोरा चली आई हऊ है। इज्जत सम्मान से आई जात है नैहरे, ऐसे ही नाई। अब हाँ, ई आवे हल्ला करे, मार करे, तब ई होएला इनकर बिटियो चोरी करे बा। तब जा अपन ही रहा, हमहू अब का कहब, पतोहिए करे बनवे खियावे के, अब घो हरक देत ही। अब जा तू बनवा बनवा, मिल बांट के बनवावा करवावा, हम त बोले नहीं आउबई। का रे माई, त माई एक हमार दुश्मन है। दुश्मन का? माई रहित राहित, यही इज्जतिया हमार गंवावत हू। का इज्जतिया गए, हमें कौन बात होइ गेल? अरे, हमें ना मिलल रहल त हम चोरा लाली। मांग ले हो, तू का चोराइ लेहू? यही संस्कार तोहे दे हई? हाँ, जैसे हरिश्चंद्र रहनी ना, मांग ली त दे देतीन हम उठाई के। मांग एक मिली गई, पनिये लियावत रह गई, मर गई। इन्हन कत हमरे बिटिया काहे झराई लागत है। अबे त ऐसे बोल देत ही, लेकिन जान लू, खाना पीना हम ना बनवाओ पतोहू से। अगर मार पतोहू जान गई ने कि तू ऐसे कह के आई हो, त पानी नाहीं तोहे वहाँ आगिए लेके आए, मुँह में भर दे तोहरे। अरे त काहे चिल्लात हो, बस सुन ली कि ना कहूँ से? सुन ली कि नाहीं? चिल्लाइब जरूरी है, कुल बात धीरे धीरे बोलल जाला ने। धीरे धीरे बोलल जाला। पनिया? नला बिगड़ गया। हाँ, जब हम आई थे तोहरे किहाँ ना, तब तोहार नला जरि जात है। हाँ, जब कुलच्छनी आई, नला ना बिगड़ जाए। हमार बेटिया कुलच्छनिया? तू बड़की लक्ष्मी हऊ? जब से आई हऊ का सोना सोना भा बा का, सोना ही चानी चबात ही रोज हम। जेतना घरे होला कुल खुदे फुकाई जाला जब से आई है ई। हमार बिटिया तोहे बिदा हार लियाई रही, लेकिन अब तोहे ना दे। ना बिटिया, हार ते नहीं बिन लियाई रहे ना। हाँ माई, हाँ, हाँ। हार नाई बताओ, चोराई के लियाई होइन ने। कैसन चोराई के लियाई हइन? सुनी लिहस का ई? और चिल्ला, कहत रहे धीरे धीरे बोला। कैसन रे चोराई के हार लियाई हइन? अपने मन से उड़त रहत है भौजी त। अच्छा जो खाना बनाओ, पानी। खाना हम ना बनाउब, जा बनाई खाई ले। रोज रोज पहुँची रहबू। तोहर माई हमें नाई जाए दीन, कहे जाई अपने अम्मा के लगे, तबीयत खराब बा, काहे नाई जिन जा। ले, एकत नाई जाए देत रहे, हम कहे हमार बिटिया रोज रोज नाई अउतई, तहाँ तू फाट परू भी न पूछे। अरे त का भय अगर हम आई गए तो? का भय आई गए? चल इज्जत से आवा जावा करा ना, बेटवा के भौजी भेजी, जात गाड़ी से लिया के अउतई, अउ तू इज्जत सम्मान से नगर लागत, लेकिन तू कुकुर दौड़ाए रहा भागत, काऊ गउँवा देसवा न देखे होए। हे माई, अब की जाम ने तब की भैया के भेजे न। अब का भेजब? फिर अबू का? अब जा, राखी के बाद आऊ। अब भेज दू तो हेलीकॉप्टर से चली आई। हाँ, सोचत तही। राखी बनाई ना होई, या दैया हेलीकॉप्टर गिफ्ट कई दे हमरे बिटिया के। अरे भौजी, देवी का? हाँ। आग दे दे चार चूल्हा के, आई है भाग के कुकुर दौड़ाए रहा। सिवनी काट ले तब नगद रहत। ये कुल सुनी तोहरे जियते? बिटिया कौनो इज्जत ना बा। जीजा के नाई ले आए आऊ, चली आऊ ऐसे। ए खुदई अपाड़ भई है, इनो आई गे होतन, जीजा बिना तोहर मना नाई लागत का? हाँ, देखा कैसे मुस्कियात हैं, देखा। जीजा से हमेशा पटी रहत हू। उहो वैसे बा ना, हरदम इस बतियावत रहत है। तोसी नहीं बतियातन का, तब चोराई चली आऊ गानो लइके ने। सुने नहीं का, अम्मा कहत रहे कुल। अम्मा तो ऐसे बक देथिन। हाँ। बड़ा सुनत हू। और चार दइये चिल्लाने हैं, "पानी ले आओ, पानी ले आओ", उ न सुनान होए। जाई लाई पी ले। जंगरवत बा गोड़ हाथ देन भगवान ने। जो बिटिया, तोर घर है का, ससुरे थोड़ा आई है, खुल के रहा कर। जो बैग सैग धर, आराम से ऐश कई के जो लई के खो, बनवाओ एनसी अकौड़ी पकौड़ी चकौड़ी जवन मन होई। ठीक है। बूढ़ा से बनवावा, हम चूल्हा में ना जा मूड़ी डाले, बूढ़ा जाए, तार बिटिया तू जाल बनवा। बापा रे बापा, कोको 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 कई चली गई ते। का रे माई? का माई? एस कहत रहे, "धीरे धीरे बोल, धीरे धीरे बोल।" अल्लात रहलू ने, ले सुन लहला। ले सुन ले लस का? अल्लात रहे। हमहू अब का करी? हमहू जाती अब सुत्ते, कुछु ना करब हम। हाँ, जांगर चोट्टिन तबई के है ताई। बचपन ही से मार बिटिया चोट्टिन बा। पैदा बारे ही मुड़िया ऐंठ के मार दे होई तबई नगद रहा, लेकिन नाही, सब कहे जाए दे, जाए दे, बड़ी होए तब चोर भइन गइन, चोराई लियन जेठानी के गहनई, पता लगा के झगड़ई करई। अरे भौजी खाना बनाए के धरे बाय। हाँ, चावल। अपने घरे से खाए के नहीं आई रहू का? भौजी रे, त ऐसे मत बोलल कर, हम डराई जाइला कि ना? हाँ, डराई जात हूँ। जना घरे से खाए के नहीं हो, कहूँ पायन नहीं हो। अपने घरे आई तो उपवास करब का, अपने घरे ना खा सकी था? हाँ, बनाऊ तब खाऊ, चल हटे। ना खाए देबू तू? नहीं। हम खाब। कैसे खाबू? ना खाए देबू? हाँ, हतो काट दे, तार बड़ी आई हऊ है। तार माई नहीं बने हैं, समझू? हमरे माई एक तो फूकल है, जौन तू आज कपारे पे नाचत हऊ। हाँ। अब चलत ही बूढ़ा के बताइला। हाँ, जा बताई बूढ़ा के। बड़ी आइन बूढ़ा, इनकर बिटिया आइबे त खाना दई दे, बड़ी आइन। जाए अपन बने खाई ले, हैं? का रे माई, ई बता त अपने पतोही केतना कपारे पे चढ़ौले है? का भरे? नैहरे में हम खाई ने। काहे ना खाए? हम गइली खाना निकारा, हम भगाई दीस, ना खाए दीस, हाथ पकड़ लीस हमार। ओकर इतनी मजाल कि उ रोक देस हमरे बिटिया खाना खात की। कहाँ गए रे? कुल तोहरा फूकल ह, और कपार पे चढ़ा पतोही के। अब हम मैं का भा का हमार बिटिया खाए जात रही, कैसन रोक दे है? जात रहे निकारे, कथिन पूड़ी छान दे। अरे बाप रे बाप, ई केतनी झूठ बोले लागी, पहिलवा से ज्यादा झूठ बोलत हिया। इतनी फरमाइश तोहार, पूड़ी खाबू, दाल चावल सब्जी ना खाबू? हम कब कहे भौजी पूड़ी छाने के? कहू ना। हम तो खाना निकारत रहे ना। हाँ, काहे खाना खाई ले, का भगिन छनछनात की। अइया भगाए दीस, हमार हाथ पकड़ लीस। हाँ। ऊ का करे भगाए? तू कितनी छनछनाई हऊ, जानत ही तोहई। फरमाइश देखा, पूड़ी खाई ही। अब हम कैसे तोके समझाई, वीडियो तो बनौले ना है कि देखाई तोर पतोह हमरे साथे का कर। चल पछोरे, आवत है तोरे ले, पछोर। हाँ, पछोरे। पछोर। अउ तै खाना बनाई के दे हमरे बिटिया के। जौन बात नहीं देना, निकार दे। जब उ निकारे जात है, काहे ना देहे? हाथ पकड़ लीन हमार। बहुत चुगलखोर हऊ, माई के दाग दुहू। पचत ना गियो तोरे हाथे। बड़ी आई, मारे हम अपन हार धई दे निकार के, तोही देखे ना मांग ले तू बा हमार। देखा थी माई? वाह, वाह। हमरे बिटिया के देखिन, थारा ही निकाल के धई दीहिन। त और का, अब हम मांगे लगे लालचाइनेस। कहाँ से देब? देख ला, ये कुल सुना, बुढ़ौती में ये कुल सुनवावा हम्मे। त तू का करे चली आउ रही हो, तू आपन घर बसाए हो, तू बियाह कइ देत। तू त महीनों में चार दाईं कूदी रहबू, त कवन तोहार इज्जत होए? अरे त का भेल, नैहरे सासुर त होला बिटियन के ना। हाँ। अब एहू ना आई त कहाँ जाई माई? अच्छा, मैं रोज पहुँची रहा बिटिया तहार? एक हाथ हम जाई नाई देती, और तू रोज पहुँची रहबू। टांग उठा के चली यही कुकुरियन के मतिन, रोज पहुँची रही हैं। देख का का बोलत हो के सुधार ले आ। का का बोलै दे, बोलै दे, बोलता त का करी? पछोरा आई हो त पछोरा। हम सही से ना पछोर पाइत ने माई। हाँ, देखा तार बिटी जंगल चोर बा बिटिया तार। पछोर। त पछोर न माई ले। जंगल चोट्टी। खाली खाबू। अरे त नैहरे में बिटिया खाली आवथिन न माई। देख चिढ़ावत ही हम दे। जो खाना दे। खाना? खाना ना देबे हमरे बिटिया के? चला देई। हाँ, चल। हाँ, चल। चल निकार खाना। चला खाई ले हम। कैसन चल रे रियउबे? उल्टा ही हाथ मारम। हमें चिढ़ावत हइन है। तो ऐसे ही हऊ। हाँ, तबही लागत पूछबे ना कियन, तबही भाग ही आइन ने। ऐसे करतब रहा तब इन्हें कर। भगाई दिहन सबे नहीं। जो, उलई ले अपने हाथे। लगन बोलबा त हम बहने ही चल जाओ अपने ससुरे। अबहीं चली बिटिया, चल तोर झोलवा निकाल दे। जा, जा। हले माई बनाता, हम जाए खाना खाए ले। चल भौजी खाना दे। जा। ई ने इतना दिन सुख शांति से बीतत रहा, तब से आइ छछन्नी मचाए देहेस। एक तो पतोह वैसे कर कर रही मिली बा, तब से एउ चली आइन। अब महाभारत दिनौ रात होए, दुनौ बेला। एक सुतारे के रोटी बुढ़ाई दइया नाई खाए पावत ही। बेटवा बिटिया पतोह हम सब में परेशान भई हई। एक बेटवा बुढ़ऊ मेहर बसा, हमार ते कऊ बात ही नाई सुनतई, उहई मेहरी के बात सुने। और मेहर आए बुढ़ऊ काँव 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 करे। एक बिटिया बुढ़ऊ ना एक सुतारे रही, चोरी कई चली आए बा। अब हाँ ससुरे से दुई जने हमें ओ सब झगड़ा कराई। बुढ़ाई दइया इहे अब हमें कुल देखे के रहि गे बाबा। कहीं इहे संस्कार देहे हऊ। बचपन में तो दुलारे के पिलई करे रहे, सोचे खा ठीक रहे। अब बड़ी आई के उहे हमें भारी परता। छोटा छोटा मारत रही, यहाँ हारा लेके भागी आई। का कही, छोड़ा, आपन काम करी चली, पीसे बाटौ नाई। अरे बाप रे, भौजी सुतत बा, काम कइ लिया आपन। वाह, अच्छा, त इहे लगा लगा भौजी गोरात बा। दोनों अब हम धइ लेत ही, चोराइ लेत ही। हमरे नैहरे के त इहे खासियत ह कि सोना चानी पैसा के ताला कुंजी के भीतर ना रखत, ऐसे फेंकल रहत ह। देखा, अब हमार भौजी है, एतना बड़ा हार देखा, ऐसे ऐसे धइले रहली है। चली चोरा के धइली परसे में अपने, नहीं तब उठ जाई बहन, सोवत बा। चल, चल, चल। चल जल्दी, जल्दी। चली कुल जल्दी, जल्दी अपने परसे में भर ली। जब पर्स पूरा हमार भराई जाई, तो यहूँ से खिसक लेब। भर ले। मिक्सरवा ना आमत नहीं, तिहो अपने पर्सवा में भर ले। बिटिया। हाँ, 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 माई। हरवा देखी। कैसन हरवा? अरे, जौन लइके आए रहे चोराई के। अच्छा, हाँ, माई। हाँ। रुक, देखावत ही, माई। देखी, कवन ढबके रहे, जौन जेठनिया वाला रहा। देख, माई। अरे, इतना बड़ा हार रहा। हाँ, माई, हमें कुछ ना दिए रही, यही नाते हम चोराई ली। तबई तो ओकर जिगरई निकल गई रही। ए बिटिया, दुई चार दिन हम पहिन लेई। नाही माई, बक, हम चोराए के लाई अपने खातिर, त ये पहिन लीहैं दू चार दिना। हम 1 घंटा केहू के दे ना सकी, दू चार दिना। तू हमरे बिटिया हऊ, तोने कहीं जब लड़े लागब पतोहू से, कहीं हमका नाय मनते माई तई। हाँ, त और का माई? झटके हइन है, एक दिन पहिने बिदे कहत है, नाय दे पावत हइन है। हाँ। कई दिन ले रहबे, कहिए जाबे? हमार काम होई, मतलब चल जाब माई, जल्दिए चल जाब। कैसन काम होई? कौनो काम ना माई, वैसे कहा थी, काम हम करवावत दे, तोर बैगिया चेक करी पाए। काहे माई? बाप रे बाप, और कुछ ढाँपे है का? नाही, और कुछ होत तो बतौतन ना, खाली हरवे लाए है, और कुछ ना हरवे लाए है। कहाँ गई भौजइया तोर? होई कहूँ, खाना दिहिस, हम खाए है, ओकर बाद पता, सोवत रहल ये माई। सोवत, रुको का जगाई थे ना, उ ज्यादा पगलाई गई, बस सोवत दिन और रात। जा कुलिन सास पतोह लड़ा वही में। है मिक्सिया ना आई, नहीं ते वो भर ले जाई। चल एके धर दी, चोरवाए दी, कौनो देख न पावे। चला गोटी खेले जाए। ए बहिनी लोगन, तोर लोगन हटा तनी तो। तोर लोगन जा बाहर खेला ना, हम बहिनी के साथ ही खेलब। अरे, चला बाबू, हम लोगन खेलल जाए ना। ठीक बुआ। हाँ, कैसे खेला तू? लेकिन हम गोटी भुलाए गए खेले। ये ऐसे में ना, ऐसे लोग जात है। ए बाबू, ये के पहिनाइस तुहैं? हमार अम्मी पहिनाए रहीन। हाँ? लवा हम पहिन ली ना। नाहीं, हमार अम्मी कहिन बहुत महंगा बाटे, केहू क दू जिन। बे, तोहार मम्मी ऐसे तुहैं बहकावत हिन। ई बताओ, अपने बुआ के ना केहू देत? ई बतावा, हम तोहार बुआ है ने। तब दा उतारा, जल्दी जल्दी उतारा। नाहीं, हमार मम्मी मरिहीं हमें बहुत। तब तू हमार भतीजी ना हो, जा। हम गुस्साई जाब, जान ला। बुआ ही तोहार निक्के बुआ ही ने, टाफी देब तुहैं, अबकी बार जाइब ने, तो बड़का वाला चॉकलेट लाइब। हाँ, बड़का वाला। लाई ला। हाँ, खूब बड़ा चॉकलेट लाइब ने तारे खातिर। ला, ला, निकाल बाबू। फिर दे देबू ना बुआ? हाँ, बुआ के दे के कौनो सामान मांगल ना जाला, समझ लू? दमा चॉकलेट बुआ। हाँ, जाइब तब न लइके आइब। जाब तोहरे फुफ्फा से कहब, जौन एतना बड़ा के ना मिलत है, हऊ वाला 200 रुपया के केतने के मिलत है ना, ऊ वाला लइके आइब। ठीक बा। लेकिन केहू के बताया मत कि हम लेल हई ना। ठीक। हाँ, केहू के बताइब त ना लइके आइब चॉकलेट। ठीक। ठीक ना? हाँ, तू खेला, हम जात हई ना। हाँ, खेला। अब उनके भेज देत हई। हे दुलहिन, चहिया लियावा, 5 बज गया, अबे तक तू चाय नाय लियाऊ। पगलाई गई हऊ नंद देख देख के। ला अम्मा चाय, दीदी कहाँ है? कहाँ गई लकलकात रहे? ए बिटिया, आओ चाय पी ले। लुकलुकात रहत ही हऊ न, लागत नाय कि हाँ बियही उठी बा। अरे माई, चाय? हाँ, आराम से आओ, तोरा ही आ, गिर जिन पर। अबहीं जरत। का रे, अबहीं करिया क धागा पहिने रहे, कहाँ से तोरे गटइया में चैन आइ गया? ई रखे रहे न माई, तोर दमाद दिहे रहन कमाए कमाए ना, उन्हें कमाई से बनवाए है ई। अरे वाह, हमार दमाद देखा कितना लायक है। और का? तबने तू कहबू दमाद तहार निके ही नाई हन, बनवाए बनवाए इतना देत तबउ। और का का बनवाए है? अब एक ठे चैन बनवाए दिहन तो बड़ा निक होई गन का? हम ना करित का उनके खातिर उतना? अच्छा, छोटी मोटी चीज नकबुल्ली ले रहे तै तबो हमका बताए रहे, लेकिन तै कब चैन बनवाए ले और हमका भनक तक नाई होए दे। बिटिया चोरी चोरी। नाही रे माई, अबकी दिमागवा से उतर गयल रहल, नहीं तोसे बिना बतौले कोनो काम करित है हम? तब उहई त, इही बिन हमहू सोचत ही। हाँ। चल छोड़, चाही के एंजॉय कर। हाँ। हमार मम्मी कब लाते मुक्का मारी ने। त मारी ना त यहीं कहाँ चली आऊ? बुआ हमार चैन ले लेन। चैन ले ली? चैन तो हमार मम्मी कहीं जा मांग के लेके आवा। पागल हऊ का? हमार बिटिया चैन दामाद बनवाए बा। हम गोटी खेलत रहे, कहतन बिट्टी तोके 200 वाला बड़का चॉकलेट देब, दई दा। हमार मम्मी मारत हमके, कह जा लेके आवा, जेके दे आऊ। तोरैया सही में? हाँ। नहीं रे माई। का रे? अरे माई, उ झूठ बोलत ही, लड़िका है ना, ओके का पता है? देखा, मैं एनकर करतब नीक नाहीं लागत, ओकर बेचारी चैन लाई ली। देखा चाची, हमरे गड्ढा में चैन रहा ना। हाँ। का रे बिटिया, सही सही बताओ, केकर चैन आ? हाँ, वही तो बाय। निकाल के दे। अरे मोरी माई रे, जैसे ही लड़किया लाग बा, पागल हो गल है जानात है। ओकर महतारी जवन मेहरारू है, अब हाँ आइके हमार जियरा लइ ले। खेलत रहा, कहतन बिट्टी तोके बड़का चॉकलेट लियाउब, 200 वाला। देखा, बेचारी के बहकाई के लइ लीन, ओकर उतरवाई लीन। हे बिटिया, बताऊ जिन अपने मम्मी के ना, कह दू उहीं गिर गे रहा खेलत रहे त। नहीं बताउब, बुआ ले रही। ले। अब ये झगड़ा मार करउबू? पता न तोरे कोखी में कनी कांच पैदा होई गइन, बड़ी आई हैं। हाँ, सही कहत है, मुड़िया मसके होए पैदा होते तब नगद रहा। जुड़वाई ना बताऊ, पीतू काहे न? अब पी के तुरंते घरे निकल ला। अब ये तू रहे ला ना आई हऊ। हाय पकड़ आपन चाह, हम अब जात ही अपने घरे। हाँ, जो चली जो, चली जो। हाँ, जात तोरी है। नहीं बिटिया के हमें जरूरत ना आइने है। 10 जगह ये चोटिन गिरी करे। अब हाँ पतोहिए तहिन बताओ, ओकर महतारी आहे, करकरही आहे, केतना हमें बिगड़े। त और का ना, ता बिटिया ओसे चोटी ना है, तबे का ओकर चोराई लिहेस? ऐसा न माई ने, अब हम जात ही त आपन चाय पिए, ठीक है? हम तार अच्छी बैग चेक करी। देखत ही माई, अब ये रह गेला नैहर में, आपन बैग चेक करवाई। हाँ, तो सही तो कहत हमार बिटिया। चेक करी। हम ना चेक करे दी। अम्मा चेक कराई दू। चेक कराई दे ना, हम चेक करब, तू सब जिन चेक करा। ना चेक करी हमार बैग? हाँ, चेक कराई दे, काहे के नाहीं? कुछ चोराई उराई लेबू तब? और का? हाँ, चेक करा। ई तो इनकर है, ई कुल का ले है? ई तो अम्मा हमारा है। तोर है? हाँ। बक, हमार बिटिया खरीदे। हराम रहा। तहार होई ना सकत, हमार बिटिया लेहे बा। ई तो हमरा ही है। तोहार ना है, हमार है। हम जौन अम्मा पहिने रहे। ई तोर ना, ये जो अपन देख का तोर होए। हाँ। अच्छा, देख का होत घरे में ना, अगर ना होए तो बताओ। हाँ। हाँ, जो देखिया। ला माई, हम जात ही घरे। रुक जो, देख के आवे दे, बड़ी हड़बड़ी में है। हाँ, तो देखी ना, हम जात ही ना। काहे जात ही? चेक कई के आवे दे। गाड़ी छूटत तहार। आ ओकर होए ना, ता मुड़िए रेतम। हे अम्मा, घरे मार हार ना आइबा। लियाओ, हाउ लिया, मुर्गवा काटे वाला गणसवा लियाओ, लियाओ एकर गटइये रेत देई। लाओ, हम जात के अपने कैसन जाता है? पहले जवाब दे, का कहे सा? ई के करा? कुल चोराई लेथिन तार बिटिये, तब चोट्टी ना आई। ऐसे नाहीं हमार पतोह बोलते, तोहर करतब ओई नेवर बा। बतावा के कराई? अब कमो बनाए हो कुकुरी की गाड़ी की नइया? बोला। का करो, ओके दइ दिए है, हम दे देलो त हम धीरे से निकल लेल होइत ना। करे ते चोराई ले रहे का ओकर? त का होई गए? रे माई, का होई है? इनकर चट्टिन गिरी नाहीं जाता है। ये तो रही है। त और का ना? एक ठे भौजी हमें दे दे, एक ठे तैं ले ले। नहीं, वो दा, इहौ ले लेहिन। कुल चीजिया ले लेथिन, चोराई लेथिन, चट्टिन मथिन। या, टाफी ले ले, लड़कन के बहकावत है ना? तबे तो ओकर टाफी दे दे के ओकर चैनियो निकाल ले है। त और का ना? बहकावन तेज आइन लड़कन के। देखा बिटिया, अगर तोहर ऐसे करतूत रहत, हम त्याग देबै तोहे, जान लेहू। दोबारा कबहू नैहरे कदम न रखे देब तोहका, भुलाए जाब हमार बिटिया हऊ। ऐसे ही आदत तोहर रहे, वहाँ तू चली जाबू, उ आए हमसे लड़े कि ना लड़े, ओकर महतारी। तो कह दिया ना, उ खाली खेलत रहल है। उ तो बहकाई देबे करबाऊ का, का माँ बिटिया चोराई ले हेस, देखा? नकुरवा कटवाऊ। हम जना चेक कर लेना थी, यो लग चली गया जो होती हमार। काऊ बचा रहा ओकरे, खुदे बिया है सिया हम उतरवाई ले रहू कुल ओकर जात जवावत। तोहरे ही नाते उ पाई गेल, नहीं तो होले कि हम खिसिक लिए। हाँ, खिसिक लेबू। हमरे धन हम इस लायक भाग जाबू, हमें निक लागे। इतना काने ओने में कुल बनवाई दे है, लेकिन तोर आदत बछूछ रहा के। पहिनते नाई सोना वाला कुल। हाँ, चोरी होइ जात है, का पहिनी? का पहिनी? ला दे। दे ओकर किरी। नहीं, एक ठे हम लेके जाओ। ले रे, अपन धर। भौजी दे रे एक ठे। हाँ, काहे दे दे? दी, दे दी। अबे चोराऊ ऊपर से भौजी कौने मोहे कहत हूँ? दामाद के फोन लगाउ रे, दामाद के फोन लगाउ। मोबाइल उहुस तो कहि दे, एका भीतर जिन लिहे। कहाँ धरू मोबाइल गया? हाँ। हे अबा। हाँ, लगावा। कहि देत ही। का दामाद, दामाद हरदम किहे रहत हू? बताई दे ना, इहू इहे करता चट्टिनगिरी। ओहरस बेदखल, एहरस बेदखल, जा भीख मांगे कटोरा लेके। हमरे बिटिया होबू ना, तोहरे पे हमें तरस आवत, कैसे तू हमार बिटिया होइ गऊ। बचपन से तोहर मन बड़, कतौ कुछ चोरावत रहू त हम दुलारे के मारा कहि दे, "जाए दे, जाए दे, जाए दे।" आज बड़ी होइ गऊ, बड़ा बड़ा घोटाला करे लागू। शादी होइ गयो बा, लड़कियां नाहीं लायक हौ नान के कि जाई चोराई ली। इहे बतिया समझे तब ना। अगर हम्मे सब वैसे दे दे, त हम का करे के चोरइबे आजुक बात चोरी करबे? आजुक बात चोरी करबे तई? जौन देखब तौन दिया देबू। अरे। काहे देवाई देबई? कहाँ गए? हाँ, गड़सवा लइके आओ। हाँ, लियावत है, रुकी रहा। बैठ भौजी, बैठ, बैठ। हटा, भौजी का बैठी है? लइके आओ तो। है पकड़, हम जात हई। कहाँ चलू? जात ही अपने ससुरे हम। आजुक बाद चोरी करबे? हाँ? चोरी करबे आजुक बाद? ऐसे ऐसे ना मुँह थूर देबई। बोलत नाई है, मना नाई करत है, नाही अम्मी ना करबई। का दवाई देबू? अच्छा ठीक बा, ना करब। कान पकड़, आजुक बाद चोरी ना करबे। ले माई। अरे आपन पकड़, हमार थोड़ा नोच लेत हूँ। ला तहरा ही नोचत तार बिटिया। कान पकड़ आपन कि आजुक बाद चोरी ना करबे। तो एक कालू कान पकड़, कैसे हम कान पकड़ लिए? आपन पकड़। हे ही पकड़ आपन दुनौ हाथे। पकड़ लिए कान। आजुक बाद चोरी जिन करे। हाँ, अउ अगर चोरी करे त ये घरे से रिश्ता तोर खतम। ठीक है, आज के बाद रोज चोरी करब, जब चोरी करब तब यहीं आइब। कैसन रोज करबे? तू ही त कहू है काहे की है। आज के बाद कबहू चोरी नाई करे के बा। अउ ससुरे आराम से जा। आज के बाद रोज चोरी करया, नैहरे आराम से आया। पगलाबू तू ढेर, उल्टे बोलबू। दमाद के फोन लगावे, मोबाइल ये दे हमार। फिर दमाद? उनका फोन लगाई बोलाई लेते ही ना, तो का मैं लिया जाए, उस नहीं, उनका जरूरत ना बा, हम चल जाई। हमें केहू के जरूरत ना बा, हम अकेले चल जाब ससुरे। हाँ, चल जावे तब जो, निकल जो धीरे से, जो। और दोबारा आऊ जिन। हाँ, जो विदाई चक्कर जिन रहो, हरदाई देत ही, उदाई ना देब, खसक। कैस कर नहीं देबू? हमें चाही। जब यही चोराई लू, तब नाई क्या हूँ? माई देवाई दे। 5000 रुपया दे माई। केथक 5000 रुपया माई कहाँ से दे? हाँ देख, हाँ 2000 के नोटे के वाह पेड़ लगाए है, जो हिलाई लू है। अमरुदा के पेड़ बगलिए जो। तन धरे ना है? नाही, ना धरे है। हाय अंगूठिया उतार के दे दे ना। ताऊ अंगूठिया दे दे। यही दे दे कनवा में के बिटिया दे। दे तोर माई कुछ दिन है, देख छूछ बा। दे बिटिया कनवा में कन का लेबू? वैसे ही छोट छोट पहन ले है। और रुक 1 मिनट। दमाद का कहीं जो, जो मोहजिन देख, एक आधा ही देता ही, दमाद आई ही तो ओका नहीं दे दे, दे दे ही भौजी के अपने। अब धीरे से जो निकल ले। जा। हमार हार द, बिना हार लिए हम ना जाई। जो। जा। जाती दोबारा फिर आई। हाँ, अब का ले आऊबू? का छोड़ के जाता हूँ? ऐसी भल त तई है पतोहिया। सब अपने बिटिया को रिस रहत है, लेकिन हमें हमार बिटिया रच केउ ना जमतई। ई बदे ना बोलाई लू बिटिया, तार उछड़ हम बोलाए रहे, उ तो कूदत की अपना ही आई चोटी नहीं करे के। नहीं जाई दू, हमरे लग लग। जो चले जो तहूँ, जो एक दुई महीने रहे घूम के आए, तब से हम बनाई खाई लेब, जो। ठीक बा, जात है। अब गहना गुरिया ध्यान से धई के जाए। ठीक बा। हाँ, जो। चाहिए ना पिए दीहिन, जुड़वाए दीहिन।